तोहार गन्ना होए। हमार गन्ना ना होए तो हम बिसुरवारी ना होई रे। तो तू बिसुरवारी हो तो का, तो हम तूरी थे, तोहार थोड़ी तूरी जाई थे। तू रोज रोज परका पाए हो तूरी के? हाँ, तू अब का कइ लेबो, जाओ। का कइ लेबो? अरे मारा बेउड़ जाओ। अरे जा, जो उखड़वाए खोई तो तू उखड़वा ले यार, ठीक है? उजड्डा, मने हम कतना बाजी गएन कहेन, लेकिन मानत नहीं है, कहते तोहार खेतवा होता। बिसुरवारी कतका तू बना हो, उजड्डा हमरे लगा गिल्ला दिया होगा, दोहर देन चाहे दो चार लाठी। अरे प्रधान जी, खैर नाई है, हमार बहुत नुकसान होइगा है। अरे काका, बैठो, बैठो। अब हो? अपन दिमाग तो ठेठू कइ लिया तू का? अपन दिमाग ठेठू मैं धनवा काहे गोंजत है रे? तू अपन दिमाग ठेठू कर काहे धनवा गोंजत है? हम गोंजब। काहे गोंज? भाई गोंजब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? चाप दी बढ़िया गन्ना छाट के, कोई है तो ना। चाप दी आज कोनो अंदाज के। ये नहीं महके बढ़िया गन्ना कोनो अंदाज के चाप दी। हाँ, ये बढ़िया है। पीछे देखो, पीछे। अरे दादा हो दादा, तो टूटते नाहीं है यार। हैं? कोनो आ जाई तो मारी डारी बाप हम अब कह के टूटत नाहीं है। यार, ई पूरा ई जान लो कि यही गुथरी में यहाँ चलत चलत सालक और रखावत रखावत खेत मिटा जाइत है। कौनो और कौनो है तो नाहीं यार, गन्ना सन्ना तूरत हो। अरे, अरे, ये ताक जाई, ये आके देखो तो, मने हम रखावत रखावत मिटा जाइत है, तूरत है। अरे कौन हो रे, कौन हो रे, कौन हो रे? अरे दादा, पकड़ के जनो। का भा भैया? ई का करत है, का करत है? गन्ना तूरत रहेन और का करत रहेन? आय, मने तोहार गन्ना होए? हमार गन्ना ना होए तो हम बिसुरवारी ना होई रे। तो तू बिसुरवारी हो तो का, तो हम तूरी थे, तोहार थोड़ी तूरी जाई थे। तू रोज रोज परका पाए हो तूरी के? हाँ, तू अब का कइ लेबो, जाओ। का कइ लेबो? अरे मारा बेउड़ जाओ। अरे जा, जो उखड़वाए खोई तो तू उखड़वा ले यार, ठीक है? अरे तो झलरिया काका बता। अरे झलरिया बताए, जाए कह दे, हम गन्ना तुरे आना, तूरी थे, जाओ, बताई दे, जो उखाड़े खोई, उखड़वा जाई थे, जाई थे, बताई दी थे, झलरिया काका, तू बिसुरवारी से ना लड़ जात हो यार। हाँ, जाओ, हम विश्वास से माने कुछ ना जाए थे, जाओ, तू अपन काम करो, हमें तूरे दो। अरे तो देखो तो, तोहार कौन अब ज्यादा तू बोलो ना, हम तो नहीं तूरी थे। अरे अब्बे हाँ, तो अब्बे हो जाए, अब्बे तो हरो। जाओ। मारे का टनिया थे, उल्टे चोर कोतवाल का डांटे। नहीं, इनका गन्ना तूरी थे अब। इनका है। बिसुरवारी है, गन्ना ना तोड़ दिया है। अच्छा, तो तू तूरा, तू का देखो कौन के होते तोहार। जाओ, तुम खुरा, खुरा लो। गन्ना चूहब रोक ले हैं यार। बढ़िया गन्ना वाए, तूरन चूहब बढ़िया मौज की वैसे। हाँ, बिसुरवारी मारे जा, अब बोलते तो ही गन्ना परा था अब इनका। धड़ाक से। ए झलरे काका। का हो? अरे तू ई का करत हो यार? अरे अपन काम करी थे, उर्द तोरी थे, मर काम करत हो, काम करत हो, तोहर हुआँ जौन है उजड्डा पूरा गन्ना भर उजारे बहाए देत है। तो उजारे बहाए रहे तो का कति तो बीसा अरे तो उजड्डा मने हम कतना बाजी गएन कहेन, लेकिन मानत नहीं है, कहते तोहर खेतवा तो बिसुरवारी कतका तू बना हो, उजड्डा हमरे लगा गिल्ला दिया होगा, दोहर देन चाहे दो चार लाठी। अरे तो मैं तू प्रधानी लड़त हो, तोहर प्रधानिया का होई? प्रधानिया से का मतलब, कोई नुकसान करे? अब ओका तू जानो, तोहर काम जाने चाचा। ये तो बात सही। काम रहा, हमसे उ लड़ी गवा है। अब लड़ी ना गा हो तो हम तुका कहू ना आई, तुमने मार कोलार देते। मार वलार देख जाए, फिर पल्ली बाद में देखा जाए। बाद में का निकट लेते हो? का खनी में का तो प्रधान है, जौन मना हो तुम करे दो, सबका कुछ करो ना, ओकरे बाद का तो हम निपट लेते हैं। अब जाए के तू देखो, हम जाई थे दूसर काम देखे। हाँ पोकन भैया, बतिया सही कहा तो हो, वोटवई ना मिली अगर कुछ बोल दिया, तो अड़बी तड़बी बोला। हाँ, तो वही, वही, वही बतिया तो समझाई थे तू का। हाँ, तो मारे नहीं रहा? नहीं मारे, नहीं, वो हमसे बिल्कुल अकड़ा रहा, जब मारे के तैयार होइगा। चलो नीक किहो नहीं मारे, नहीं तो वोटवा हमार चला जात, वोटवा ना मिलत, आवे गाँव में बताई दे तो पूरा पंचायत जुट जात। तो वका समझाई दो। हाँ, समझाई दे भाई, नहीं मार बेउड़ जाइए, जान लो। आज हमरे निगाह हम चढ़िन गया है। बताओ, ये उजड्डा, ये हमार उजड्डा ही करत है। बताओ, हमार गन्ना तूरे बहाए दियत है, बहल्ला रहे, वैसे बहल्ला खाई लीन, आधा साफ कई दीन, पानी चलाओ चलाओ मिटे गयन है, कौनो में से कल्लाबो कीन है, खाद बोवायन, मजदूर लगवायन, आ ई उजड्डा ये हमार काम करत है। हाय रे बाप रे बाप, हमार गन्ना मतरा भर्ती लागत है, मिल तक जात जात लागत है, हाय चुहिडारी। अब यह का, अब जाए के 20 लाठी मारब इनका हम, सधाई देबे, मार मार हमार गन्ना काहे तूरिन। नाही, जाए के यहाँ प्रधान, पुराने प्रधान हैं, प्रधानी जीता है, उनसे जाए मिल ली। मिले के बाद में तब उनका हम बताई का कहत है कि हमार साथ दिए हैं कि ना दिए हैं। आज अब हमार तो दिमाग खराब होइगा। बाप रे बाप, हमार उर्द तूरब भारू कई दिस उजड्डा। आइगा, ई बीसर का करे का दिया हन? हैं? पकना कहे बीसर दिया हन कि हमार बीसर रखाओ, आवा हमें गिल्ला दिए। नहीं कहिला दुई चार लाठी मार दी, अब सुधर जाए, तो हमार गन्ना ना तूरत। लेकिन वही कारण ई हाल भवा, अब हमें जाहिन पड़ी। हाँ। अब जाई तो पहिले प्रधान से मिली, तब उजड्डा कहे हम बताई, एक दुई लाठी मारी या पीट बहाई दी। दिन का दिन यार चलते रहो, चलते रहो, तनको मौका नहीं बैठा था ना, बात छूट गया साले, केकरे चक्कर में यहाँ इसरुआरी बिसरुआरी बने के रहे। हैं? बहुत परेशानी हो जात है। दौरा घुमाओ यही में यहाँ। हे पोकन भैया, चलो तो हमरे साथे तो बताई। कहाँ अरे जाए? चलो, तोहरे बिना नाई काम होई। हमार गन्नवा जब बताए आयो कि तू डाले से, तो हमें चैन नाई पड़ा है। रात भर बीत का चैन नाई पड़ा, हम सोयन नाई है कि बाप रे बाप, अतना भर्ती लगाई के यहाँ सब बेकार करे दिए थे, और तुम्हें बिसवारी राख लेन, सब बेकार करे हो। का रखावत हो तू कि हमार गन्ना तू रहे? अरे तो मने हम का चली बताई उनसे? सथवा चला प्रधान हिया, सबूत ले, गवाही लेके चलबे तोका। वो हमार कहवा ना माने तो। अरे तो मने हमें गौवा भरे के रखावे के, तोहरा हम अकेला हुआँ लेके गौवा भरे ना तो हमार गन्नवा तू इसे हमरे खिया गयो बतावे तो चलो प्रधान खिया हम चलित है। देखो काका, हमें न ले जाओ। नाही, ई बात ना है, लेके चलब। चलो, चलो तो बताई। चलो। चलो, जब कहते हो तो चलो। कहाँ पिछड़ते जात हो यार? अरे हमार नुकसान होइगा है। अब की अगर हुआँ बात बदल दी हो, तो बुराई हो जाई, जान लियो। अब की जान लियो, जो 2 कुंटल लिया तो फसलिया मा के, कतका कती तो है बीस राख अरे तो मने हमें बताओ तो। बिसरुआरी राख दे, बड़का बिसरुआरी बने, हमार गन्ना तूर दे, हमसे ऐसे गिल्ला बतावे। यहाँ बिसरुआरी होते, लेहल लाठी पीट बहाई देते, आ हमें बतावे। अरे तो झलेरे काका, तोहर पर्चा ना दाखिल होइगा, तो उन्हें मारी करिए, वहाँ बयान हो जाए। अरे पर्चा जाए ऐसी तैसी। चलो, प्रधान लगे तो बताई। अब की बार तो इतना इतना चीज बन गया है गांव में यहाँ सबके। लेकिन अरे अबही कहाँ बना है प्रधान जी? कब? अबही 55 आवास नाई बना है। 55 आवास नाई बना है। हाँ। नाम नोट के लायो है? और 65 लैट्रिन। 65 लैट्रिन, यानी 55 आवास और है। एका नोट कर लिया जाए और नाम वाम सब लिख रहा है। 55 आवास है और 65 लैट्रिन अभी नाई बना है, है ना? नाई बना है। ठीक है, नाम नोट कर लिया सबके ना? हाँ, सबके नाम नोट है। हाँ, ठीक है। हाँ, कौनो दिक्कत ना है। ठीक है, नाम सबके नोट है। और सब गाँव वाले कहत हैं कि आपके प्रधानवा कामे धंधा नाहीं करावत हैं। के कहत है कितना काम नाहीं भा? इतना काम भा है गाँव में यहाँ, सब देखत ना है, पूरा आरसीसी रोड बन गया, लाइट लगवा दिहन, बल्ब लगवा दिहन, जगह जगह पे खंभा। अरे झिन्ना झिन्नक मेहररुआ दोनों परनिये कहत रहे। अरे तो विपक्षी आदमी तो कहबे करिहे, लेकिन उन्हें सबसे पहले अपसी दिए के यहाँ है, ये का ही जाने रहो। ओके, पहले नाम नोट करे लिखन, का बताए बे? झिन्ना। झिन्ना। और कोदई दुल्हन। कोदई के रे। राम खेलावन। कोदई राम खेलावन। गणेशी। गणेशी। चलो। अतना जने सब बोलत रहे। चलो, इन्हें बोले दो, इनके काम सबसे पहले होए के है। ठीक? ठीक। इनके काम सबसे पहले करो, तहार जिम्मेदारी है। ठीक है? जिम्मेदारी का दियो हो, चार गारी हम सब पाइत है। अरे तो सब चुनाव हुए, सब लाग रही, 10 जने गरियइहैं तो 100 जने आशीर्वाद दिहैं, नाहीं समझत हो? अब प्रधान जी, या सब लोग के पेंसिल करा जो हम सबके नाम लिखला है। पेंशन, बहुत सही, बहुत सही। पेंशन के नाम नोट, के के नाम नोट करे है? तनिक देखी तो हम। ए, ये होइ गए, चलो ठीक है। राम धीरज होइ गए, खिलावन होइ गए, पोकने होइ गए, ढेलई होइ गए। ठीक है, तब तो बढ़िया, कोई दिक्कत ना। इतना नाम नोट कर लियो है, कौनो दिक्कत नहीं, तू रखो, परेशान ना हो, लेकिन बहुत नीक काम करे है। और ये जितना और हो सके, सब इकट्ठा कर लो, क्योंकि 6 महीना बाद चुनाव है। ठीक है, प्रधानी जात है। ठीक है, प्रधान। अब की बार खूब जम के मेहनत करे के यहाँ है कि 10 नाव अगर मिला है ना, तो जे बाकी और हैं, वृद्धा पेंशन, बुढ़वा पेंशन, विधवा पेंशन, जितना पेंशन होत है, सब तू नाम नोट करो खाली, और नोट करके दियो, जितना लोगन के मिला रहा, वहाँ मिली। प्रधान जी। हाँ, बताओ। या देखो, 45,000 रुपया खर्चा कर चुके हैं। कौनो दिक्कत ना है, खर्चा जितना बल भर हो उतना करो, खूब मेहनत करो। बाहर का रहा हो? हाँ, पैसा वाला हिसाब हुआ प्रधान जी। अच्छा, हाँ, लिखें। अच्छा, चलो बताइए प्रधान जी, चल, चल, तो हम मैं का करेंगे? अरे चलो यार, चलो। अरे तो झला रे, खैर नहीं, प्रधान जी, खैर नहीं है, हमार बहुत नुकसान होइगा है। अरे काका, बैठो, बैठो। अरे बैठे का यार? अरे बैठो, अरे बैठो। ठंडे दिमाग से बैठो। अरे भैया, तो कना बीसर रखावत है, हैं? अभी उजड्डा हमार गन्ना तूर डारिस। या बता, हमार बहुत नुकसान कर डारिस आज। ओका बताओ, ओका गोड़ हाथ तुराई, साथ देबो कि ना देबो? परेशान न, जब तक हम प्रधान हन, हाँ। तब तक तो एकदम टेंशन फ्री रहो। हाँ। चाहे जहाँ मार करो, चाहे जहाँ पीट करो, ज्यादा अगर बोले ही तो गोड़ हाथ तूर बटोर दो। यही बा, या देखो, या देखो, इनका बुलाए लाए बिसरवारी कही। हाँ। तो हमें बुलाए लाए हैं कि चलो बताए दियो कि हाँ, हम कहेन कि अकेले चला जाओ, कहेन प्रधान मनबे न करिहैं। मीत बुलाए लाए सब उनके साथ तो मान लेते हैं, लेकिन अब आए तो कोनो दिक्कत है। खैर ना है प्रधान जी, अगर हम मारे न और हमरे साथे रहो, कौन बदल गयो तो खैर न जानियो। अरे, जान लियो। तोहरे साथे मास से हन। हाँ, बहुत दिन से। यही पे तो आए ना तोहरे लगा कि प्रधान से जाई बताई दी, तब मारी पीटी, बाद में कुछ होई जो प्रधान जी देख लिया है। नहीं तो परेशान ना हो, हाँ। धैर्य बनाए के रखे रहो, पूरा काम करो, और नहीं तो हम समझ लो पीछे तोहरे खड़ा हन एकदम से। हाँ, ऐसा ढके मुँह मोड़ न दिया यार। हाँ, वह कही डालो, कौनो दिक्कत नहीं है। अब भाई हम प्रधान हन मौजूदा, और तू लोग ऐसे मेहनत अपन बरकरार करे रहो, कौनो दिक्कत तकलीफ ना पड़े देबे हम, जाने रहो। हाँ। प्रधानी तो फिर तुहरे है। तो भैया, तो ओका ना समझदार है, उतना मेहनत तो लोग करे हुए पिछले राउंड में यहाँ, अब की बार फिर दबाई के मेहनत करो, कहानी खत्म। ए भैया, चल, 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 ओका पीट डाला जाए। चल, चल। चल। तब प्रधान फिर बाद में है, थाना पुलिस होई तो। अरे हम बैठा हन, काहे परेशान हो तू? काहे परेशान हो? जब हम बैठा हन, थाना पुलिस नहीं, चाहे लखनऊ नहीं, चाहे दिल्ली सुप्रीम कोर्ट चले के पड़ी तो परेशान ना हो। अरे तो प्रधान जी, हम जाई थे। हाँ, तो जा, कोनो चल, दिक्कत कौनो टेंशन ना, तो का ससुरा कहते हम लाठी, लाठी मारे। चलो। कुल हर हिसाब का ही प्रधानी वाला का बताई, इतना कुल टेंशन वेंशन सब पता है सब। का बताई हम, देखो शिकायत लेके चला आवा, उजड्डा एक गन्ना तूरिस, कुल खेतवा अगर काटत तो मेरे समझ में। गोली। हाँ प्रधान जी। उजड्डा के यहाँ जाओ, बुलाए लाओ तो। ठीक है, जाई था प्रधान जी। जाओ, बुला लेके आओ। पूरा दिन ही गाँव में यहाँ उजड्डा खाली घूम घूम के कोई अमरूद तोरी, कोई गन्ना तोरी, कुछ ना कुछ जौन है ई करे करत है। अब जय राम प्रधान। का हो उजड्डे? हाँ प्रधान, का बा? और गोलिया कहाँ का? ये कहाँ आए? देखो। हाँ प्रधान जी। ये बताओ तू हमें। हाँ। तो कोई एक गन्ना तोरे के कहा रहा? अब एक गन्ना खेच रहा तो एक गन्ना तूरे। तुरते तो कुल गन्नवा काट डरते हो तो हमरे समझ में आवत। अरे तो एक गन्ना खेच रहा, एक गन्ना तुरंत हम बिसवारी देख ली ना। जब हम तोरे साथे रहेन तो बिसवारी नहीं चाहे जे देखाई। हाँ। मारपीट कर लेते हो। हाँ। तोरे साथे तुम जब हन आज से नहीं, हाँ। आज 10 साल भी अरे वो तो है ही है, जानते हैं ना। तब? हाँ। तो का करी? चाहिए हचक के। नहीं तो मैं अपने साथे वाले कौन में मारे जी हचक के? तो एक गन्ना तूरे ना तो वहीं रहबे नहीं करे, खाली बिसवारी मिले रहा। जा। उनसे तो कई दिन जाओ, जोन करा, जोन करा लियो। कौनो दिक्कत नहीं, बैठा हम। खूब पटके चाहिए उठा उठा। अच्छा, हाँ, तो ठीक है, बोलिए तो अब हो जाई। हाँ, तब ठीक है, आदि से बोलिए तो हो जाई। चाहे जस हो गया, हम खड़ा थे दिल्ली तक चले करी, कौनो बाकी देख लो, पुलिस, पुलिस। कहीं ना डराओ। हाँ। हाँ, अरे हम कोई नहीं डराई थे यार, जब प्रधान है तब फिर जानो। जाओ तो कौनो दिक्कत नहीं। ठीक है प्रधान, तब ठीक, ठीक है। ध्यान रखियो, नहीं कि आगे चढ़ाए बस तूने काट दिया। नहीं, नहीं, जाओ तो परेशान ना, जाओ तो कोई दिक्कत नहीं है, तू जौन के पाओ जौन करो। का बताई? वर्षे ना बोलो, लड़ाई का प्रधान की तो वोटवा एको वर्षे ना मिली। प्रधान हम हैं, प्रधान तू नाई हो। ना है प्रधान जी, हाँ, तू ही ना हो अपने प्रधान, हिसाब से जौन करित हन, नीक करित हन, हमें राय ना दियो, ठीक है, समझियो कि नहीं समझियो? ठीक है प्रधान जी, जौन मेर बिलगाए, जौन मेर करो। बस हाँ, एका जाने रहो। आज यही ठिया जाई लुकाए। उजड्डा है परका हमार गन्ना तूर तूर पूरा गन्ना साफ कइ दिहिस और धान हमार गोज डारिस ही। यह परसन तपिवा आज एका 10 लाठी लाठी आज इठी लुकाई जाई और 10 लाठी लाठी पीट बहाई दे बाद देख ले गोड़ हाथ उनका तूर तार बटोर देब ससुरो के। अब रुका रहा, अब इठी ठिकाई। हाँ, इठी से ऐसे लुकाई जाई, देखना पड़ी ऐसे झाँक झाँक कर। अब वो खेत में हल गया तो देह मार, देह मार, गोड़ हाथ तूर तार बटोर देब। आज इनके धनवा में हमें गोजे क है। एक है प्रधान किया, ये हमें हल्का में समझाए। हमहू का तो मिलबे करा, तेल के मारा बाजी का हम। देखत तो नाहीं, कौन है तो नाहीं। नाहीं है। नहीं देव, चल देव। आइगा। आइगा, अब यह का, उजड्डा के आज बताई। आज दे मार। आज उनका मार है। देखत, देखत मार। भैया, इनके चक्कर में यहाँ आज तो इनका हम पहुँच गए, पहुँच गए। इनके हमार बड़ी नुकसान कई डारी, साजी का गोड़ हाथ टूट और दम और, दम और। ए उजड्डा, का दिमाग उमाग ना सही रहत है? का भवा? अपन दिमाग तो ठेठू कइ लिया। तू अपन दिमाग ठेठू कर धनवा ते काहे गोंजत है रे? तू अपन दिमाग ठेठू कर। काहे धनवा गोंजत है? हम गोंजब। काहे गोंज? भाई गन्ना तूरे रहा हमार। हाँ। अब तो धनवा गोंजिया। तो तनी भर मार डाला तू का? अरे ऐसे है मार। अरे अब तो फाइटे फाइट मार। अब मारा बोरा टूट गई। यहाँ तार लिहाजा करी तने, अब ये दई मारते ना। अरे तो हमार तू लिहाजा का करत है? हाँ, लिहाजे लिहाजा करत है? हाँ। अरे बाप हमार भाई गन्ना तूरे है कलिया। का करबो तू? अबे कलिया हमार गन्ना तूरे है। अब दई मारब अब तू। अब तू का मार मार। का बात है? अरे हम तू सिला प्राण निकाल लिया। का बात है? प्रधान के ससुराल सिखा लिखिए। सिखा, सिखा, सिखा तुमका। जा सिखा। बता से आऊं। अरे, ये तो भीड़ा है भैया। ए, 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 उधर जाओ। छोड़, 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 छोड़। अरे, नहीं तो भैया, इनका हम मार छोड़, छोड़, नहीं, छोड़, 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 बहुत शिकायत छोड़, छोड़। ते मने बूढ़ मना ऐसा ना लड़ा। छोड़, छोड़, छोड़। अरे, छोड़, छोड़, छोड़। अरे, बुढ़ऊ तो हूँ। अरे, बुढ़ऊ। हाँ, हाँ, हाँ। अरे, ससुर, हमार धान को दिया। हमार का? भाई, दादा, दादा, अरे। पर्ची लगाई थे। आज इनका हमार के लिए, अरे, अरे, आप, हम तो अरे, बुढ़ऊ, तू तो कम से कम शांत हो यार। है वो जड्डे, बहुत होइगा, तोहार झगड़ा लड़ाई ना करो। तो मैंने पहले नहीं तो कहीं नहीं। अरे, बात करिया गन्ना तू नहीं सी। तू ही तो बता रहा हो, काहे नहीं बोल, मार तू चल रहा। गन्ना तू लेन तो तुम मर जाबो। देखो, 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 देखो। देखो। तू जा रहो, तू जा रहो, तू जा रहो। जब तोर अपना ही गलतिया है, हाँ। तो ते काहे नहीं मान लिया? तो मानो ये गन्ना हम तू लेन के, तो ये का मर गए ये ससुरो प्रधान के ये बताया है? हैं? बेइज्जती कराई है ये? बताओ। अच्छा, हम समझाए देबे, समझाए देबे। अब यार, तोरे नुकसान किन जात है। इनका ना भैया, तू ही तो देखे ना कलिया। हाँ। अरे तो देखा भाई, बतायो है। अब हमार धनो गोंजा भाई देते। तो गोंजा भाई तो आई जाई। अब तो गोंजा तूरब, 100 चक्कर तूरब। बताओ। अब तो नहीं। तै बनी है। मैं पाए हो तू। तै बनी है। हाँ। अरे वो मार, मार, अब ससुर तू का ना। अब बस तू का बताए जाए तो मार। तू बूढ़ मने। अरे बिसरोरिया तो का कक्का कत्ती राखे ते बोले ना। अब ओके वही बढ़िया चाहिए। अच्छा। लागत है तो चढ़ाया। अरे अबे न होई तो अबे तो तहन निकाल ले तू। का हमार निकाल ले, तू हमार निकाल ले। निकल मेरे खाए। बूढ़ होई के जमाने से बाज हतो तू। अरे इनका समझाए ले नहीं जाओ। तू समझ जाओ, दफा दफा करा। चलो, जा, जा, चल।